जात हो इसने बवाए। जहिया भी तो यही है, हैं? भैया, हम भूखे प्यासे मरत है। अल्लाह की करे तोहर खत्म हो गया, तू पक्का हो गया, हो गया। मार, आओ, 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 आओ। ओ छिनार का आदमी कहाँ गायब है? ए मेहरुआ। का है, चिल्लाना? अरे तोहका बुझलो, इतनी देर घोराई था, कहाँ चली जात तो है? तुसे कहीं के घर आई ना, हम जल चढ़ावे जाई था। हाँ, जल चढ़ावत का आदमी कहाँ चढ़ावत हो मियाँ? घरे में चढ़ावत हो, बाहर चढ़ावत हो? कहाँ रहत तो देखात नहीं जल्दी हमका, और जल्दी हमें लगो नहीं होते तो कहाँ रहत तो? दुआरे मुआरे काम तोरे बप्पा करत है ना? अरे तो दुआरे हमका रहती तो घर रहती नहीं हो जाएगी। मेरे घर चूल्हा मुँह तो रहा था, भीतर क्यों आवत तो निकला था बुलाए पे। तो कहा तू जा घुसे, जा घुसे, हम भीतर में। और तू मुझे हम घुसोड़ के हमका कहीं कहाँ गए भैया तू? का करें जब शुरू चल घुसरो बन गया तो का करें तू क्यों? टाइम कहाँ चल घुसरो बन गया हम कहीं? अच्छा हट जा, आज मंगर भूखी है, जनते नहीं का? अरे आज बुध है, मंगर थोड़ी आया है। आज मंगर है, बिना पुजारी है। भैया, जानना हमें चुतिया ना बनाओ हमका। हम कहे हट जा ऐसे। फिर हम जान गए तो हाँ, फिर अच्छा रुका, मंदिर धोए आई जाके, धोए का है। हमेशा काम है, काम तो है रात है। और जल्दी आओ, ही मार दिन का दुल भेजा हुए तू। ए, इलेवन खान लड़ा ना कर, इतनी ज्यादा जाने कि नहीं? फिर चटा हमसे ही। भाग जा, मारो लोटा। अरे हम मर नहीं। हमसे ये लुबुर लुबुर ना करा, समझे कि नहीं? अरे, ये जाए दिया, आओ तुम। ए! तो भाग जाती। अरे बुढ़ऊ, का करता है यहाँ बैठ के? अरे का करी, बैठे यहाँ। का करत रही हो? अरे हैया गाड़ा कहा तो खाना दे दिया तो जाए के माटी दे दिया। अरे मोहब्बत हमसे तूसे रही है, तू वह के सोहता के कहे में लाग रहा तू। अरे तो हमारे अम्मा बप्पा बियाहवे कइ दिए, तो ओके साथे तो का करी थी? ओके कहते जोड़िया हमार तोहार जोड़िया है। कौनो ऐसा रास्ता बताउता जो हइये गाड़ा टपक जाता, रह जाता हूँ। हैं? मर जा, छुट्टी मिलत। अब भगवान से प्रार्थना कीन जाए। भगवान हइये गाड़ा का सुनिए, जब पार्वती का नहीं अबे तक का ठेल पाए तो का इनका ठेलिए हो? अरे, तू तो हमका इतनी अच्छी लागा थू कि चंद्रमा फेल है तोसे। अरे तो का चटवा का हमका? का करी अब हम? कौनो जुगाड़ बताओ। चाहे जौन होई जाए, हम तोहार पीछा ना छोड़ब। अरे हमहू तोहार पीछा ना छोड़ब, लेकिन ओका हइये गाड़ी पहले रास्ता से हटावा तो जाए। इनके रास्ता सफा कर दी जा, कुछ सोचा तू और कुछ हम सोची। अरे हम सोच के आइन है, कितना सोची? हैं? सोच के आओ। सोच के आई। तो कुछ तू सोचा है का टपकावे के रास्ता और कुछ हम सोची। हाँ, ये वाला आवत का तो खाना लाओ, गोड़ मीजा, एक दिन भर हमार सेवा कर जीव भी आ जात है। हमार जौन है, तोहार जाना, वह ब्रह्मा जी लिखिन है गदहा के फलान से किस्मत, नहीं हमार तोहार कलम से लिख देती ना तो का जोड़ी रही। सही। जौन तुहका मांगन मांगे के हुए, हाँ। जा, जहाँ जल चढ़ावत, हुआँ मांगन मांग लिया। अब उनका अगर वरदान दे दिहिन, तो वार खाली ना जाए। भोलेनाथ का जल चढ़ाई थे, घंटा बजाई थे। हाँ, अब आज तोहरे सामने प्रगट हो जाइए, हमार आत्मा बोलत यहाँ। अच्छा सुना, हाँ। जाई ताई घरे, नहीं बहन, माइन जल चढ़ावे के बहाना कहे, कितनी देर लागत है। हाँ, हजा गाड़ा टाइटा हुआ जाना तो हाँ, अरे बहुत टाइट है, नास काटा। पकड़ के अंडा उंडा अंच दिया बाकी। का करी? जा। जला ये चढ़ा दी, नहीं कहे का, जला लौटा, लौटा। हाँ, हाँ, हाँ। अरे, कहाँ चली जात ही? छिनार का पता नहीं, अब कहाँ चली गई है? अरे, कुकुरिया कहाँ चली गया है? ओहो, गंदा हमार तवा ना देख के मोरी में आ गया। कहाँ है तुम्हारे बैलन के सवार रहा था? कहाँ तो चली जात बार बार तो? मंदिर धोवे का है, बताई हटाओ। मंदिर धोवे के नहीं, बुझ रहा नहीं तो। ए, मारे भी सुन रहे ना, चर्बी निकल जाए तो। धोए हो मंदिर वंदिर? हाँ। सब होइगा? हाँ। पूजा कर लिहो? हाँ। शांति मिल गए? हाँ। आओ। आओ, आओ। अरे! आज बताए किन मंगल है? पूजा कर लिहो तो मंगल है तुम्हारा भी। आज किन बार मंगल है? जा, जा, खाना लेके आ, जा। अरे हे, आज हम भूखी, आज हमसे काम वाम नहीं सपरत। ये रखी है काकी, कल ले जाके। अरे, हिम्मत तो हो गई। हाँ, आज छुआ ना बताई ना आज के। का भाई छुआ तो आ जाए? आज मंगल है। हमने छुआ, हमारा डंडा छुआ यार तो। हम हो ले ये डंडा। बहुत तो चर्बी चढ़ी है। वो भाई साहब। हेलो। जहिया भी तो भाई, हैं? भैया, मैं हूँ भूखे प्यासे मारे तो हनुमान जी करे तोहार, तोहार सब खत्म हो जाए तो छक्का हो जाए। और, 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 और। खाने देता है। रोज जल चढ़ाई थे, आज कुछ मांग ली थे कि पूरा होत है कि नहीं होत है। तो खरझारे में तो पेड़ हंसा है। पहले फूल पान चढ़ाई थी। हे भगवान, कृपा करते, बहुत परेशानी हम। अरे हमार अरे के भगवान, के है, बताई देता ना। हम पसंद हैं। केको पसंद हो? तुमको। अरे हमारे एक काम कर लिया। क्या मांग रही हो? अरे हमार मन से दुआ आंधर हो जाता है, हम तुमका 5 किलो लड्डू चढ़ाऊंगा। हम पसंद हैं। अरे पसंद तो है, लेकिन लड्डुआ नहीं पसंद है हमको। अच्छा, मैं पसंद करता हूँ। हमारा वक्त तुमने रहती हो, अब मैं आ रहा हूँ तुम्हारे करीब।